डाल देते हैं डंडा, मेरा नाम है लुम्मा गुंडा। साले, आओ। कहो, ये मकान बिकाऊ हुआ है? हाँ, मकान बिकाऊ हुआ है। आज ही मकान हम लेके जाबा, चाहे जैसे। का रेट है एकर? 5 करोड़ है, 5 करोड़। 5 करोड़ ई मकान के? लेके तो जाब आज, चाहे जैसे लेके जाब। 5 करोड़ द्या, ओकरे बाद मकान लइ जा। हमका का करे के? 5 करोड़ से नहीं मतलब, हमार नाम पिचाली है। का है? पिचाली। पिचाली। होली में पिचकारी, हमार नाम बा पिचाली। और आज एका हम पूरा कब्जा कइके लइ जाबे, कब्जा करब एपे। का एका अपने सढ़ुआइनी घर समझ ले हा का, कब्जा कइ लेबे? सढ़ुआइनी घर? भैया, फाट गया एक एक जने। पहले सुना, सुना, ये आज का आज हम कब्जा कइके जाबे, हाँ? ले भाऊ। चल साइन कर। ई का बा? साइन कर, साइन कर। अरे ये स्टाम्प बाटे। साइन कर एपे जल्दी। तोरे सढ़ुआइनी मच्छरदानी लगाउब अबहीं फिर, जान ले फिर। अरे मच्छर से बात कर रहा है, छोटू मार का। अरे मारो जी। साइन कर, साइन, साइन, तुरंत साइन कर। साइन ना करब यार। साइन ना करबे, मार देब, छितराई जाबे यहाँ। काहे, काहे, साइन कर। अंगूठा लगाई थी यार। अंगूठा लगाओ। लगाओ। एपे लगाओ साइन। हो गया, ले। नहीं। ए, हो गया छोड़ बाबू। पास आ पकड़। चलो। गंडाई दिखावता। अरे, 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 हाँ, ए, हट, निकल। आपन हो गया। चल, चल, निकल यहाँ से। निकल। हट, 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 निकल। छोटू, 5 करोड़ के ये आपन मकान हो गया, आपन कब्जा हो गया, हाँ? अरे तोहरे बुआ गवन लइ आवे, जल्दी जल्दी नापा। कहाँ नापी भाऊ? अरे कैती पूरा आपन कब्जा रहे, एकदम बरकरार रहे के। तोरी माँ का नाका मारू, दाबे। अब तोरे मौसी गवन लइया, जल्दी जल्दी नाप बे। नाप। अरे बाप रे, कौन है रे? क्या हो रहा है इधर? आओ गुंडा है हम। मेरा नाम है, मार के गांड फाड़ देते हैं, डाल देते हैं डंडा। मेरा नाम है लुम्बा गुंडा। मार रे, मार रे, मार। भाऊ, पूरा इंडिया कब्जा कर लियो। चारों कैती आपन रहे भाऊ, जान ला। पूरा, पूरा कब्जा कर लिया, का जानता है? हाँ, चला। क्या बोले? मतलब हमरे सामने तो पिचाली गुंडा के सामने। वही बात ना, चला। भाऊ नमस्कार। नमस्कार। अरे कैसा चल रहा है बिजनेस? बहुत अच्छा चल रहा है। 100 आदमी आए थे हगने। हाँ। और 200 आदमी आए थे मूतने। अरे बहुत बढ़िया यार, जंगल में जब इतना ज्यादा पैसा चल रहा है, बहुत बढ़िया है। ऐसे खुलवा दो जानो। हाँ ठीक है, तीन चार के और अरे तीन चार नहीं, हजारों में गिनती करो, 10,000, 20,000 शौचालय से बनवाओ डेली, जो है कितना पैसा आएगा? बहुत आएगा। चला ठीक है भाई, तब हम लोग पूरा ये कब्जा कर पाएंगे यार। तुरंत ला फोन कर देते हैं। हाँ, तुरंत पूरा का पूरा ऑर्डर करो, शाबाश, बहुत बढ़िया। चलो बैठो, अब तुमको ये काम करना है, हाँ? हम लोग जा रहे हैं आगे कब्जा करने। हाँ, 2000 लैट्रिन बनवाई का है? बनवाना नहीं है, सीधा प्लास्टिक वाला खड़ा करो यार। चला ठीक है। चलो। भैया कहा था 5-6 दिन में मनाई ले, हाँ, इतना। चलो, चलो, निकलो यहाँ से। भाऊ, 5 करोड़ का मकान ऐसे चला गया, रोड पे आ गए हम लोग। अरे रुका रहा यार, लुम्बा गुंडा के लगे फोन लगावत है, रुका रहा। या घंटी जाती है, देखा भाई, तुरंत देखा भाई। भाऊ। हाँ? फोन आ रहा है यार किसी का। उठाओ, उठाओ, देखा के है यार। अरे हाँ। हेलो, लुम्बा भाई। हाँ। हेलो, हाँ लुम्बा भाई, अरे यार तू अबहीं जौन आ रहा, हमहिन रहे यार। भाऊ। हाँ? अरे यार, ओकर साले के फालतू टेंडर लाई लिया, वही मारे यार, वही फोन करे यार। वही है का? हाँ। अरे यार, का भवा बतावा, का कमवा है? जानता है, हमार 5 करोड़ का मकान चला गवा, कब्जा कइ लेहन, का बताई? अरे लुम्बा भाई से बड़ा गुंडा के पैदा हो गया है यार ये दुनिया में। के है यार? वह तो। पिचाली गुंडा है न, एक जने नया नया मार्केट में आया यहाँ पे। अरे यार, वो पिचाली का करे साला, जंगल में बाथरूम बनवाया है भाई का, भाई उखाड़ देबो का है। इनका मारा 20 लाख। अरे ससुर, आज के कल पैदा होई ससुर, हमरे आगे गुंडई करिए वो। तो यहाँ इतना पुरान गुंडा हम लोग, चला यार। हाँ, भाऊ हो। हाँ। वो साला पिचलिया यार, का नहीं कहाँ रह गया, उसको भाई के मरवाए। अरे, टेंशन ना ले, चला, ओकर पहले बाथरूम वाथरूम तोड़ दे, साले बिजनेस खत्म कर। हाँ, एकदम खत्म कर के बात पूरे। गांड में पेल दिन जाए यार। कहाँ से बाहर भाग गए, बस, बस। और का रे, देखा? हाँ, रिवॉल्वर है ना? ये है यार, एकदम हाथ लोड है। के हो? गांड में डाल देते हैं डंडा, मेरा नाम है लुम्बा गुंडा। साले, दाव का के कोई। ए, फेंक, पूरा फेंक। फेंक। फेंक साले। अगनौरी बनाए हैं साले। तू कहाँ पे पिचाली भाई के लगे फोन करी थी? हेलो। हाँ। पिचाली भाई, यहाँ आए, लुम्बा डॉन आए हैं। लुम्बा डॉन? हाँ। आवत है, हम उनका बताई, लुम्बा डॉन हमरे केम कैसे घुस गए, उनकी समझौता बारान कि हमरे केम वो न जइहे, उनके केम हम न जाबे। हमका मरबो बहन। अरे का बात करता है? हाँ, खूब मारे। अरे असलहा तैयार कर, छोटू मोटू। ये का उसका चला क्या था यार? अरे साला लुम्बो आ गया है यार। चला। जल्दी आओ भाऊ। बड़ा गुंडा है। चल, चल। साला अपने भाई के मारा है। भाई मारे हाथ डाल, उनका जिंदगी आधी खत्म। अरे लैट्रिन से हमार पूरी कमाई रही, एकदम पे हम तो पूरा कब्जा कर। का हुआ? भाऊ सब तो काट डाए। वो लुम्बो आ रहा ना? हाँ। ओका हम बताई थी यार, चिंता ना करा तू। हमका खूब मारे लौटा। छोटुआ, पूरा जोन टा छह गोली तैयार रखे, पूरा, पूरा। क्या बस मिल जाए तो पूरा कार्बाइन पूरा फुल रखा, बताओ तो। तू बैठा, हाँ, बैठा, हम तोहार इलाज करवा देते हैं। ए, चुप। फोन लगावत है। लगावा भाऊ, देखी। जाता। भाऊ, कोई फोन कर रहा है। रुक, चलिए, साला फोन आता है, रुक जा। हेलो। तू आ रहा, हम देखिए, हमार पूरे शौचालय तोड़ रहा है, कितना बड़ा तो का हो गया है गुंडा। देख लेब तोहार। ए, पिचाली, देख लेबे हम तोहार। भाऊ करे जहाँ मिली आज मारे मन ले, ले, गरियाओ तो बताई। कहाँ मिलबे, ई बतावा, आज वही मारा जान ला। आवा जल्दी। ज्यादा बोलबे ना, अरे भाव घबरे नाम ना जनता, लुम्बा। आवा वहीं जंगले में आवा, तू जहाँ लैट्रिन आपन हगनौर बनावा है ना, वहीं आवा, बताई तुमका मार तेल गिरा दे बाबा। ए, सुना पहले, ए, पिचाली है ना, ये ले गइयम छबक छो उतार लोड करके चले बे, लोड करके चले बे। अबे जनते ना, लिम्बा गुंडा हम लोग हैं। इतना बड़ा तू हो गया है, देखा, आवा बता, आवा तू हमरे वहीं लैट्रिन वाले देख ली तो हम तोहार का वह जानता है। पिचाली बा तोसी वाला के गुंडा। अरे ओकरी गुंडा कैसी तैसी यार, देख ले बे यार। कहाँ मिला क्या? हाँ। कहाँ मिली है? अरे वही अपने शौचालय पे यार। अरे हुआँ तो देखा था ओवरलोड, ये बिना मारे सीधा पूरा, पूरा झोंक दे, हाँ। कहूँ पे आपन पूरा रिवॉल्वर मार दे। हाँ। असलहा ले यार, निपटा दे एकदम। है ना, हुआँ धोखा ना दे। एकदम तगड़ा देखा था, मार दे बस। ओका देखी यार, लुम्बा गुंडा के मार देबे साले के एकदम छिटा। छोटुआ, पूरा असलहा तैयार रखा। हाँ, बता दे। अरे रुक, रुक। रुक, रुक, पिचाली गुंडा। एमे के आ लंबा? लिम्बा बा। डाल देते हैं डंडा, मेरा नाम है लुम्बा गुंडा। लुम्बा हो गया, कैसे तोड़ा मार शौचालय? ए, मार दे गोली। बाबू। हाँ। असल में उ दौड़त आवत रहे, असल में गिर गए। अरे, तै मार दे। अरे यार, निकल, निकल। वाह, देखा। ठीक है, ये बहुत ज्यादा बोलत रहा। छोटुआ उठा। रे, अरे, छोड़ दे बाबू। चलिया कह रहा, हमसे बड़ा गुंडा क्यों रहा है? अरे साला। हमरे गैंग में शामिल होबे? हाँ। चल ठीक है, इसको ले ले अपने गैंग में बे। अरे तगड़ा है यार। अरे ना रे, अब कहीं भी चोरी वोरी में बहुत काम करे, बिली उली में घुस के निकल जाए भान। हाँ। अरे नमाता मुकदमा कराए। हाँ, अरे क्यों ना आया है यार, मार भगा दी। ए साले, चला। अरे इन्हन का असलहा पड़ा है यार, ले ले छोटू को। चला। चला। लाल लगा।